अरे बाप रे बाप, इ त आंधी आई है, का बताई, लागत पनिया आ गया है। देखी ना, कौनो देखातउ ना है, कहाँ चली गई? या देखा, कपड़ा लत्ता कुल इही गोलियाए हैं जनन, का करे खगुआ, इही भीजे दे। ए पतोहिया, पतोहिया, इन्हन मर गइन का? अबे साले। आंधी आइ के तबो लागत इन्हन सुते हैं। पतोहिया, ए पतोहिया, इन्हन अपने मौसियाने चली गइन का? ए भपू, यहाँ आवा। अरे तोहार मामी कहाँ गइन? खेते में बैठी हैं। खेते में बैठी हैं? रुका, इनकी मौसी के लिलगा ले जाई। यहाँ इनकर मौसी है, यहाँ कपड़ा उठावे, ये सब हवा ले बैठी हैं खेते में। रुका, चली देखी ते हम। वाह भगवान, कितना मस्त हवा चलत है। बस एक्कै चीज क कमी बा, अगर बरस देतन ना, अगर भगवान आज बरस देतन तो उनसे हम प्यार कई। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। मजा आवत, बताओ, इतना ठंडा ठंडा हवा, इतना सुकून मिलत है। हाँ, और यही में आप, यही बारिश में अपने मौसियों को बुलाई देतू तो हमहू गाइत, आएगा मजा अब बरसात का तेरे। तेरी बहन। जब देखा तब हमरे मौसी के पीछे कैसे तू पड़ा रहत है? तोहरे मौसी के पीछे ना पड़ा रही। ई बतावा, का तक थोप जौन कपड़वा कुल धइ के आई हो, तोहर मौसी आई के उठाए के अंदरवा करिहे, वहाँ बारिश आई। फिर हमरे मौसी के नाम लिहे। अच्छा, ई बताओ, त यही का करत है रे? भगवान के दिहे तोहरे दुई ठी आँख बा, त देख ले हम का करत हई। बैठी है, देखत है। हाँ, त बैठी ना रहा, का करी, जाई खेते में, ओके का कहत है, हल चलाई। हाँ, का करबू? हल त चलाई सकत हू तू, काहे से एक बैल तू, एक बैल। अच्छा हाँ, बैल से याद आई, एक मिला कहाँ हो रे? बैल? तोहार माई बैल ना रही, तोहार बहिन बैल ना रही, तोहार मेहर जौन एक ठी बा है, ऊ ना बैल बा? ज्यादा त बोलू जिन हम्मै, पानी आंधी आवत है और तैं यहाँ आके खेतारी में बैठी है रे। त का करी बुढ़ऊ, घरवा कितना तेज गरमत रहा, ई नाई देखत है। एक तो लाइन फाइन रहबे नाई किया, इतने गर्मी में हमसे ना रहा जाती, इतना तेज हम चली का करबू, ए तकिया हो गई, ई लगाए के आराम से सूत जा ना, आराम से। अरे बुढ़ऊ, ई तो हमरे दिमगवा में ना आई। सही कहा था, तकिया कहाँ बा? यह बा है। तो का करबी तै तकियवा? लगाई के सूता। हाँ, सूता। अब हाँ, एक आँख दौड़त के लिलगहवा आई है, ऊपर चढ़ जाई है, तब समझ में आ जाए तोहरे, समझू? ऊ कहाँ गए रे एक मिला? हमें का पता, का केहू ठीका लेके बैठी है का हम? अरे, करे मौसी के लिलगह ले जाए। वो बैठ के वही हवा लेत का रे? हाँ, त का करे, तोहरे गाड़ी के पीछे पीछे केहू घूमे, हवा न लेता? हाँ, हमरे गाड़ी के पीछे का करे घूमी है? जौन हम पादब उहे सुनिए का? आय? तू जाए कहीं अपने बहिनी का अपन पाद सुंघावा, ठीक बा? ये सुंघावे के जरूरत नाई बा। तोहे तब हम बाद में मिलत है, पहले उनसे हम निपट के आई तब बताओ। अरे जाता। हाँ। भगवान जाने पता नहीं कौने घरे हमार बियाह शादी होई गवा ना, रज के सुकून नाई मिलत। कतौ अगर 1 घंटा बिना, 10 मिनट बिना बैठ जा ना, तो कुल्हिन के गाड़ी में ऐसन मरचा लगे ना, ऐसन होते जना इन्हें के गाड़ी में भर भर के मरचा डाले है, परपरात रहत है। हमें का, हम तो मस्त अपन आराम से हवा लेब। एक काम करत है, चलत है ही सूत जाब। हाँ यार, बहुत तेज हवा चलत रहा, ओकर बाद धुआं भी हुए ना, बाद रे घेरे हैं भगवान, और बहुत नंबर एक के हवा चलत रहा, यहीं आके बैठी है बहरवा। अरे खेतवा में डड़वा पे। हाँ, तो डाड़े पर सुकूने कुछ अलग हो, एक नंबर की हवा चलत एकदम। कतौ लागत ना बरसात होता, ठंडा ठंडा एकदम हवा चलत है। अबे साले। एक चला तनी। अरे, ई गड़हा गंवा रहा है, एकरे वजह से। और ई बताओ, एक मिला। अच्छा, एक काम कर, तू रखा ना, अब्बे हम लगावत ही 1 मिनट, एक कुकुर पागल आइ के बा। हाँ, तो यही मार भगाए के तब लगावत ही। ए, हम कुकुर तैके देखात है का रे? अरे मम्मी रे! कहा था कुकुर देखात है? ज्यादा बोला जिन कर। एक मिला वहाँ बैठ के वहाँ हवा लेता और तै यहीं का करत है, फोन बतियावे आई है? हाँ, तोहरे बुढ़ाई में ठंडान होबा ना, तो तोहरे मतलब गरमत ना हो, हमने गरमत है। एकर मतलब तो उन्हन गरमान है बहुत। हैं? बुढ़वन के सुनी था, गर्मी में गरमत ज्यादा, ठंडी में ठंडा लागत है, लेकिन तोहे ना ठंडा लागत है, मतलब गरमत है। गरमत हो तो तोहू बाहर क हवा लेता ना, लेकिन तू का करे चूल्हे में घुसरो रहा बा। हाँ, बात तो एकदम बड़ा परफेक्ट कहत हऊ। उहाँ भैंसिया गोरुआ तोहर मौसी आइ खियइहें चरइहें ना, और लिया के बन्हिए ना, यही के नाते कहत हऊ तू। काहे से मारे मौसिन के हव भैंसिया गोरुआ ने, तबे लिया के कह दइहें ना। ये तो बात तो सही कहा। लेकिन पहले सुन, ये पहले बताओ, छते पर गेहूं डाले रहे, उतारी है? हाँ, तो जे रोटी खात है, जाए उतारे, हम रोटी थोड़ो खाए थे। का खात हो तू? हम भात खाए थे। भात खात हो? हाँ। भात खात हो ना? हाँ, ठीक है, वह भतवा खियाई। अगर एक दिन परौठा और बेरहिन बन गया ना, हाँ, तो हथवा छोड़ लेब हम तुरंत ही। हम परौठा और बेरहिन और पूरी जब खाए क होए, हम हेतना से गेहूं नाई के धोए के नाई देब। देख, अब बुनियाए लागे, समझी? और ठंडा लागे, और सही रहे, रहे दा। और ठंडा लागे? और का? यही बैठबी तई? तो तू जा ना, हम नहाए धोए ना है, मैं नहाए ले, मैं ही पानी में नहाब आज। हाँ, नहा, यही बैठ के अंडा दे जा, हम जात है, ठीक है? और तू सेइबा? का? सेइबा तू? जे अंडा देत है, उहइ सेवत है। हम ना कहे अंडा देत है, तू ही कहा थे? का रे, तो हम दोनों मिला पगलाइ गए है का रे? और तू ना पगलान है? तोरे का काटा है, कुकुर काटे कुकुरा थे। ऊ एकरी मौसी लिलगा ले जाए, ओए बैठी और तई बैठी घरा के कुल समनिया रखी। तोहरे मौसी लिलगा ना ले जात ने, तू जा, तू जा। ठीक है, बैठा, घरे आ गया तो लाठी लेके उही मारब। हाँ, तो हम जाब तो अपने रूम में चली जाब, तोहरे घरे ना आवा, रुकब। आवा घरे। हाँ। आवा, तू बतावत है, आवा। लाठी लेके मारे, लाठी तोर गाड़ी में ना छोड़ के भाई। लाठी लेके मारे। बुनिया लागे तो लेकिन एक आध बुन्नी पर था, ना कौनो काम। भाई का करे खबर, एके लिया के। हाँ? हे भगवान, ई त कुंभकर्ण के मौसी त हैं। सुत गइन अइसन कि बतावा, पानी एक अख बरसत, लेकिन ई कैसे सुती है? हे, हे मौसी, मौसी हो। अबे साले। हे। कौन है रे? वाह, ई त बड़ा अच्छे से आराम से मस्त सुत के गजबा ई त हो गई। का रे, तोरे ऊपर बुन्नी नाहीं पड़ता? बड़ा अच्छा नींद आवत रहा ना? तो हाँ बुढ़ऊ ने सही बतावत ही, सूते उठे बैठे में एकदम विपत कई देहे है यार। हाँ, हाँ, एक काम करा ना पतोहू, यार सुना। बोला। तू सुता आराम से, तोहर गोड़वा दबाई देई तब और अच्छा नींद आए ना। अरे बुढ़ऊ, तोहरे एक नैया केहू ना है। हला दबावा। हट, पागल का तो गजबे होई त। अच्छा, ई तोहन बताओ रे, एक मिला हुआ बैठ के आराम से गप सपक्का करे हव, कहा त हम बैठ के ही बुढ़ऊ, पहले आवा त पानी नहाई लेब, ओकरे बाद आइब। और तै यही का करथे? सूत गए रे, इतना बढ़िया नींद आवत रहा। हाँ, और जानतू, जब पनिया बरसत ना, हे ऐसे बाढ़ आवत है, और बाढ़ आवत है ना, ई मड़ैया सुधा बहाई के लेके जाए तोहे समुंदर में ना, ठेल दे, चली जाबू मौसियाने अपने, समझू? हमरे मौसी के पीछे तू काहे के हमेशा पड़ा रहत है? एक बात बताई पतोहू, तोहरे मौसी के पीछे एक नाते पड़ा रहित ना। हाँ। बहुत ज्यादा वो जैसे रसे में रसगुल्ला डाल के निकाला, रस एकदम लगा रहा था, मस्त लागत है, वैसे तोहर मौसी हम्मे लागत है, जानू, एकरे वजह से उनके पीछे ना पड़ा रहित, जैसे फूले के पीछे भौंरा। और तोहार दीदी ना रसगुल्ला में से बोर के निकाली रहती, रसगुल्ला के सीरा में से। अच्छा, ई बताओ। तोरे दीदी के में से रस ना चुअत कि अपने दीदी के रस तू पहले चूस के बैठी है? अच्छा, ई बताओ, का रे तोहन के शरम ना लागत, हमरे बहिनी के तोहन गरियावत है? तोहरे शरम ना लागत, हमरे मौसी के तू सबे बोला था हमेशा। हाँ, तो हम तोरे मौसी के गरियाई थे ना। हम तोहरे बहिनी के गरियाई थे ना। हमार तो तोरे मौसी में जात है, मतलब पद, और तोहन के का जात है? हमरो पद जात है। कौने हिसाब से? वैसे ही अब का भो, बुढ़ऊ का आदमी ना गरियाई सकते, पतोहू बुढ़ऊ ना गरियाई सकती। हाँ, तो बुढ़ऊ के बहिनी गरियाई है। तो उहै, जैसे तू हमरे मौसी के गरियावत है, वैसे तोहे लगाई कि हम तोहरे दीदी के गरियावत। अच्छा, ठीक है, तब हम आजू से तोरे अगर बहिनी गरियाई तब ठीक है? हमरे दीदी के, हाँ, हमरे दीदी के काहे गरियाई बा तू? तू ना सहिया में कुंभकर्ण के मौसी हऊ, यही सूता, आराम से सूता, बाढ़ आवे त चाहे डूब जो, चाहे बह जो, ओसे हमसे का मतलब है? अरे हाँ? तो उफर पड़ जाता न, तू चला जा यहाँ से, का करे बदे यहाँ चला आया है? दिमाग चाटे बदे हमार। है, तू सब ऐसन जनात ना, जैसे रेगिस्तान में ऊँटे के कभो पानी मिल जाए ना, उहै हाल तोहार सबके हौ कि ऐसन जनात पूरे जीवन में पानी और आन्ही, मतलब हवा के तोहई सबके भेंट कभो भा ना हौ, आज भेंट कइ लेबू पूरा चौचक, ना? हाँ, अब तू जाइके आपन काम करा। हम काम करब? जा उठा। हम काम करब? अउ का करबा? मतलब हम काम करब? काहे के तू काम नाहीं कइ सकता? तोर बुढ़वा होई के हम काम करब? तोहार पतोह होई के हम काम करब? पतोह केथा बिना आवत है? बुढ़ऊ केथा बिना होत है? बुढ़ऊ होत है राज चलावे बिना, पतोह होथिन काम करे बिना। पतोह होथिन राज सुनावे बिना, अब बुढ़ऊ होथिन राज सुने बिना। ठीक बा? ठंडा। अब चुप मार। हाँ, ठीक है, ठंडा। हम जात है, तू ठंडा यहाँ और ठंडा वहाँ। इनकी मौसी के लिलगा ले जा, तो तोहरे गाड़ी में कौन मिर्ची लागत आ? हमन ठंडात है त? केकरे गाड़ी मिर्ची नाई लागत, अगर लगाई देते करे? काहे के हमरे सबके त नाई लागत, चाहे तू कुछो करे। तोहसे बहस न करब हम, तू सब घरे आवत तब तोहई सबके बतावत है। चलत है बेड रजाई कुल बाहरे निकाल के फेंक देब, उहो कुल भीजे तोहन के साथे साथे, आइ कुही सुता दिन रात, ठीक है? कोनो दिक्कत ना हो, फेंक दा। वैसे भी हमार सबका जब से बियाह भवा बा, हम सबे अपने बेड रजाई पे त सूत पाइत ना, जब से कि तू और तोहार बूढ़ा रही है। सूतत है तो तोहई सबे, हमने तो अब तक वही टूटही मड़ई में अपन खटिया बिछाए के सूती था। और कहिया तोहरे बेड और रजाई सूती थे रे? कहिया ना सुत्ता हो बुढ़ऊ? हाँ? कहिया ना सुत्ता? एक दिन मन कइ देहस कि सोफा के मजा ले के नाते तो एक दिन सूती गए तो का रोज सूते हैं? अब हमन सूता रही तो रोज रोज पहुंचा रहबा। ए पतहु रच के खसकी जा, खटिवा पे नींद नाई आवत। रोज सूती जइहे बगले, लाज नाई लागत पतोहुन के। आइन तो ना। हाँ, तो जब बेटवा रही है साथे तब नाई सूती, जब ना रहते तो सूत जाते तो कौन दिक्कत हो रे? हाँ, कुछ करी तो का? और जब बेटवन रहत हैं तब केथा बिदा नाई आवता? हाँ, तब ओकर मेहरारू है, तब उ चाहे जौन करे सूत के, तो हम का करे वहीं जाबे बीचे में? अच्छा, और जब नाई रहते तो उहे काम तू करे आवत है ना? अब तोहसे ज्यादा बहस न करब। एक मिला उहाँ से गुस्सवाए सब, यहाँ से। अब तो ननी ही रहा, हम जात ही रहा। नदी गाड़ू आइन पूरा दिमाग खराब कइ देन। बताओ, इतना बढ़िया नींद मारत रहे, सूतत रहे, तब से कि आइन पूरा दिमाग का धजिया उड़ाए के रख देहन। चलत है आराम से सूतब ही, जाबे न करब अब घरे। अरे बाप रे बाप, ये तो पानी बरसे लाग, हम नाय रहे अपन गद्दा, हम घाम में झुराए बिदा, तनिस पानी गिर गिरा, हाँ, और यहाँ उ पानी के काय सुखाए बिदा तो और पानी गिर के भीग जाए। चली बाप रे बाप, चली उठा लेन, बुढ़वा देखे जलंग नाते तबो न उठाए। अरे मोरे भाई, भैया। इतना आनंद मिला था कि कहे के ना। करी ही, त इहाँ सूती है री? का भा दीदी? सूती है, हमहू सूत जाई का तनका। लेकिन नाही, हम आपन गद्दा ना है घाम में सुखाए बिदा, पानी भी गिर गिरा। हम जाते उठावे, और लेकिन ना, हम जाते उठाए के आई, ओकर बाद तब यही सूत के और थोड़ा पानी वाला मजा ले जाए ना। हे दीदी, आज हम आपन कुल नयका नयका चदरवा धोई धोई के बाहरे फैलाए है, ओकर त हमार ध्याने उतर गया। तू अपने रजाई के नाम लू तब हमरे याद आई। हाँ, तो तुरंत चल के उतार ला, और नहीं बुढ़वा इतना रिगिरबाज हो ना, एक को उतारे ना, और हम जाती आपन खाली उतार। था हमसे मजाक झगड़ा कई के गवा। हम करे रहे, हाँ, चलो, चलो, जल्दी से, जल्दी से, जल्दी से। हमार बात चदरा उदरा डाले ही, हम उतार लेते, जा तू। हम जाते अपन रजाई उतारे। अरे बाप रे बाप, जना रखा है ये हमार कथरी गुदरी कुल, गद्दा फद्दा। अब चलती। कितना अच्छा काम करत हन, देखत हनी, बूढ़ा के ब्लाउज इनके आँखी से लौक गया, लेकिन इतना बड़ा के दम गद्दा रजाई और कथरी तोर रहा का? तो हमार चदरा। उ कुल ना आँखी से लौका। उ कुल तो बुढ़िया के 5 साल पुरान ब्लाउज ध्यान में आई और उतार लिहा, और हमन के नया नया जौन चदरवा रहा, उ ना उतारत बने। अरे बाप रे बाप, मतलब हगा मूता तू सब, और चली हम ओके उतार उतार धरी घरे में। ई बतावा, रजाई, चदरा। ई बतावा, केहू देखे रहा, तू देखे रहा हगत मूतत तो पे? मनई हगई मूतई जात है उहाँ जंगले में, एक रजाई हगत मूतत। हाथ केथा बिना झुरवावत रहे तो ना, अबे साले। अरे। तू ही मूते रहा था भाई। अपने के नहीं समझे का? जैसे लुंगी में हग देत, मूत देत है। कहिया देखे रहू महारानी? जहिया धोवे के देहे रहा महाराजा। ज्यादा जिन बोला करा, समझू? नहीं का करबा? का करबा तू? कुछ ना करब, जो तुम हट। और का कही जात है? करे तोहन के तो बड़े, बड़ा बढ़िया वही नींद लागत रहा ना। कैसे हल्का से घमावा भरा भाग गया है तो ना। पानी बरसई लाग रहा ना, तो हमने रजाई गद्दा है इधर। उ हमें चद्दर ना उठावे के रहा होत ना, तो हम अइबो उ हम जानत रहे ना कि हमने ई सोचे, बुढ़ऊ के त आँख गवा फूट, उनके त लौके ना, अब हमने के रजाई गद्दा, एकरे वजह से हमने चढ़ाए उतारे बिदा। हाँ, हाँ, का करे हम लौके, एक हर भैंस खड़ी है, एक हर भैंस खड़ी है, भाई, का करे हम? भैंस? इनकर कमाई, कमाई, कमाई खात भैंस बोला। और जौन तहारू है, उ तहार हाथी है। बताओ। हाथी है नु। बोला? हाँ? करे तोहन दुनो पतोह है कि बैल मरका रे, हमेशा जब देखा तब एहर से, एहर से सींग घुसावत रहत है, हैं? और तू बुढ़ऊ है, बुढ़ऊ के नाम पे कलंक है। अब बोला। एक नंबर के छिनरा है ने, छिनरा, यो जानत हूँ कि नहीं अरे तू? बाप रे बाप। हमेशा देख के जरत रही है, जरत रही है, खर खर। तोरे मौसी के भगाए के लेके रहे, का छिनरा कहत हमार? हमार मौसी तोरे ऊपर मुतबा करी, जब हमरे मौसी के भगाए के लेके नहीं, मुँहे में, मुँहे में। हाँ, मुँहे में। हाँ, कौनो जरूरी ना है, ऐसा मौसी सब में मुतवावे अपने ऊपर, ठीक है? ओ मुतबा नहीं करही तो तू मुतवाइबा कैसे? तोन्हन ना, तोन्हन बेशरम हो चुका है और कुछ नहीं। तू तो बड़ा लाज वाला है। तोहरे तो एकदम लाज से भरा देखत है, ऊपर से लेके नीचे तक एकदम लाज शरम से भरा है। ओ चड्ढी ना पहने। उतार के का देखत है हमार? ओ चड्ढी ना पहने। जिन पहने रहे। हे भगवान, ऐसन बेशरम पतोह तो हम देखबे ना करे, लुंगी उठाए उठाए देखत, एक मिला चड्ढी ना पहने, एक मिला लुंगी उठावता। वैसे भी अगर तोहार लुंगी हमने उठाई ले, तो हमें बुरा का कही दे है? बुरा ना होई के? अब का एमे बुरा होई के लुंगी उठाई दे ता? हे भगवान, हम्मे तो लागत आपन इज्जतिया अब तोहन से बचाए के रहा। गाल खोल खोल सुतत रहा घरे में, काला जा, थोड़ भुलाए गया का? और कहिए गाड़ खोल के सुता रहे रे। जब बूढ़ा तो सुता रह गया। हमने देखे रहे, ठीक बा? जब ए दीदी, तू ही बतावा, बेटवा पतोह वाला होई गहन, इतना तो लाज शरम करे के। अब हम जा बुढ़ाई दैया, इनका सबका जवानी उछलता है। अच्छा, ई बताओ, तोहरे बेटा पे हम सुता रहे, नाई कहियो गाड़ उघरा और बुढ़िया के लगे तोहन देखे भी हाँ, ना तो जा रे। हमने बेटा सुता लजात रहा होबा। हमने बेड़े पे हमने इसके जन लजात रहा होबा, तब ना गाड़ खोल के सुता हाँ, होबा। ठीक है। बूढ़ा के लगे जो सुतिए, गोड़े गोड़ फेंक के आराम से सुतिए। पूरा लोग अब समझ गए, समझ गए, तोहन ये कुल देखा था। अब फोन करब हम ना, ए दीदी। दोनों मिला के बोलाइब और तोहन के ना जौन कुल गर्मी हो ताकि शांत होई। हमने का करे देखी, तू दिखावत है तो हमने हाँ, देखा। देखे वाले देखबे करिए। खुला मड़ई में जब गाड़ खोल के लुंगी उठाए के सुती है, तो जे आवत जात रहे, उ तो देखबे करे। उ गाँव कुल देखत होई तो। तोहन से तो बतियाइबे बेकार है, कोई करे। हाँ, हाँ, ले जाके बक्से में रखा, बक्से में, बक्से में, बक्से में। बक्से में, बक्से में बक्से में रखा, भीज जाए। हम चाहे बक्सा में रखिए के और चाहे चाहे गाड़ी में। ओसे हमने का मतलब? हाँ, वैसे भी इनका गाड़ कुछ ज्यादा ही बड़वार। देखे ना, अब यहाँ से जाबे हम। छिनार। के छिनार? के छिनार? छिनार हो। बतावा। तो ना उल्टा सीधा बात अपने बुढ़ऊ साथे करता, तो ना के शर्म ना लागत। तोहे शर्म ना लागत, उल्टा सीधा बोलत है। हैं? और छिनार कहिए तोहर गाड़ मारे नहीं। ए भगवान, अब हम यहाँ से बचे करे। गजब है ना। तई, तई गाड़ी मारा छिया। अरे दीदी, हमरे भगवान से गलती निकल गवा है। हे रे हे। तोन्हन के हम बतावत हई, तोन्हन के मौसी के यहाँ फोन लगाइब और कुल शिकायत तोन्हन के बताइब हम। बतावा, मनई शिकायत करत है, महतारी बाप से करत है, मौसी से करत है। आय, हाँ। मौसी से करत है। भाई, हमार माई जियता, ठीक बा? और मौसी लगे तुरंत पहुंच जाइए। चार हाथ के घूंघट हमेशा इनके सामने काढ़ के रहत रहे ना, अब एको घूंघट ना कर। अब तू ऐसे ऊपर से लेके नीचे तक देखा हमके। अच्छा, ये घूंघट काढ़े कौन मतलब निकला करे आदमी? अब कुछ न पोल खोलब, हट रे, हट जाए दे हमें। नहीं, खोल दे, खोल दे, हाँ? खोल दे, खोल दे। का तोसे हमने लजात थोड़ू ना, ने डरात है, ना लजात है, कोनो बात ना। हाँ, बेडे पर सुते बिना अताई रहबा हमरे लगे, आय? ओकरे बाद का कह जात है, के पल्लू डाल लेत है तो बड़ा संस्कारी बनत है, आय? और के इनके लगे सूते बिना उतलान रहा? के तोहरे लगे, के तोहके पसंद करे? तोहके पसंद करे? इनके लगे ना, ज्यादा बोलबो ना। इनके लगे काहे के सुतत है? पहले जाए के अपने मेहरारू के चोली जोन ले है, ओके बक्सा में रखा। नहीं, गाड़ी में नहीं है, गाड़ी में नहीं है। गाड़ी में भीजे। बहुत बकवास तोन्हन कई भय एक घंटा से ना। अब जानत है हम कि तोन्हन का कह जात है, पगला चुका है और गरमा चुका है। अब तोन्हन दोनों मिला के आदमी को बोलाए, पहले तोन्हन के ठंडवाई है। तोहार बूढ़ा है ना, तू ठंडा न हो, जा, जा। तोहार बूढ़ा है ना, तू ठंडा न हो, जा। हाँ, तो हम सबके बोलाए ठंडवावत है, हम टेंशन हम ऐसे सबके ठंडाई खोए ना, तो हम सब अपने से ठंडाई जाब, तू तब जा। इनके लतियाई था हमने। एक घाम होई रे अब। अब का करे जाबू दीदी, उहाँ अब चल बैठी। काम करा। अरे, पेड़ के तरे चल बैठ के हवा ले जाए। वही हवा ले जाए, चला। अब ये देख, फिर बदरी होई रे। लेकिन अच्छा बा दीदी, कितना ठंडा ठंडा हवा चला। बदरिया होत है, ठंडा हवा दे लागत है, और कतो लागत बरसात होत है, एकरे वजह से और ठंडा हवा देता। और ना भन तनका ये घमो हो जात ना, एकदम औसे लागत है तेजी से। सही कहा तू, कलिया देखत रहो कितना तेज गरमत रहा। कलिया बहुत तेज गरमत रहा। और का, हम तो जान ला ना कि बिना साड़िए के घूमत रहे। बिना साड़ी घूमत रही? हाँ। हम तो ना देखे रही। अरे मैक्सी पहिर के। लेकिन मैक्सियो ना देखे रहे हमरे। अच्छा, वो मैक्सी पहिर सुते रहे तो बुढ़ऊ गए रहन का सुते? हाँ, नदी गाड़ा तबे रतिया में आए रहा है। अच्छा, ये बताओ, तो ये अकेले वहाँ बेडे पे सुती रही, फिर बुढ़ऊ गए, तो रात भर सुते रहन तो कुछ करे न नहीं? तुहू कैसन बात करत हो, का करिहे का? उ आपन ओहर मुड़ी के एक सूता रहेन, हम एहर मुड़ी के एक सूती रहे। का करी, भगाई देई? अगर भगाइबो करी त कहतेन कि देखा, एक कूलरे के हवा के नाते कूलरे पे इतना घमंड बा कि भगाई देस, हमके हवा नाई ले देस। हाँ, त सब का कहे, एक घरे में सुता रहत गए दुनू जने का। तो का कहिए का, अकेल रहे तब का कहिए का? मतलब अकेल रहत केहू कुछ ना कहे? अकेल रहब त काहे बदे केहू कुछ कहे? सही में तोरो दिमाग एकदम पगले वाला हौ। अच्छा। बुढ़ऊ जब जइहे लगे सुते तोके भगावे के चाहे न तई के। अब कह देती तही सुत, तू ही सुता जाती दुआरे सुताई। अच्छा, हम दुआरे सुती थे, हम पतोह होई के चली दुआरे सुती और बुढ़ऊ होई के चले बेडे में दुल्हन बन के घरे में सुती हैं। तब सही है, सुता कर रोज सुता कर, कोनो दिक्कत ना हो। का करी दीदी, भगाओ उतना ऐसा कितना रतिया में चला आई बुढ़ऊ कहीं ने, हे पतोहिया खसा की जो रच के, का करी हमारे पंखवा का हवा गरम गरम देत है, तोर कूलरवा का हवा बड़ा हमरे लगे ना जाते, हम तो ना एक आँख लगा देती, कहे हमरे लगे जिन सुता तू। तो तोहार तो है ने। चलो, तोहू भुला। ए भौजी, तंता बैठाई दे, तंता। कहो, बियाह के जब आवत है यार। का भौजी, तू ठेल देत हऊ। ए दीदी, हम ना ठेले, जानबूझ के तोरे को ठेले। तू ना, जब आवत है, आधा मेल होके आवत है। वैसे ही बतावा गजोधर, हाँ? कैसन ई माला और ई टोपी लगाए के तू और जब बियाह कइ के उतर रहा तो के 1 किलो मिठाई हम्मे बिदा ले ले चाहत रहा, 1 किलो एके बिदा ले चाहत रहा। पहले उहै थमथ्या हौ, आ धमले, थपना में ना, ओ आइले हन, ता नाम हौ इंद्र भगवान दानु, तहन है, तै आपन माला और थेलवानी वाली टोपी पहिन के धूमे, आ तोल बियाह दलूल होइ जाए। ते भौजी ई पूछे बियाह कैसे होई? उहे नाय बतान ते थे होए, लेकिन तहन आद होइ जाए। ए भौजी, तूहू बात तले लहू अपने बहिनी ते बियाह तले भी ना, और तू एक काम करा, पहले सुना। आय? तू ना इहाँ से निकला और जौनपुर से रामदयालगंज तक पैदल घूम आवा और कौनो भी भीखमंगी मिले तो उन्ने से पूछ लिया, "हमसे बियाह करबू?" तो उन्ने बेचारी कहाँ से भीख मांगत है, तो सोचिए बैठ के खाए के तो मिलबे करे, तुरंत तैयार हो जाए तोहरे से बियाह करे। ई दिन बतावा, अच्छा ई बतावा, इतना दिन ते तुहू तहू हम अपने बहिनी ते बियाह तोहर तलाई देवाल तुहू तहू, इही के नाते हम ना ततौ धूमे तहत है, नहीं तेहू तदल बियाह होइ जाए, तो तोहले दुनो जने के बहिनी ता होए। ऊ हमरे बहिनी के बियाह पाई गवा। हमरे बहिनी के बियाह पर गयो बा, ओके बदे इतना सुंदर लड़किया दिखान बना कि अगर दिखाई दे तो तोहार गणिये फाटे लागे। बियाह पर गया हुआ, ओकर बाद, अरे, हमरे बहिनी के दुई, ढाई, तीन महीने बियाह हो। चलते, एक डब्बा थितलेट और एक पेटी दालू लियाई थे, दाना दाई दिल तता तैथे दनवा हुए भौजी हो जवन वायरल भा। अरे, दिल पे चलाई छुरिया वाला। अबे साले। कैसे हो तू गावा रच के? हाँ भौजी, हमले याद ना आवत हो, लेकिन वह दाना लदाए थे और दालू लियाए थे और रतुआ ताते नो ताते है थिकलेट। वह पियब तू तब हमले ताते बहुत बड़ा नाइंसाफी वो तो तोहसे प्यार करे ना रही कि तोके धोखा दे दे है। प्यार करे रही। लेकिन तू तब तो बात तले लहू थी बिया तले। हाँ, तो कौनो काम धंधा रात बहकाए देत रहे हो। और वैसे भी तू ई बतावा, तोहे ऐसन लागत कि हमार सबके बहिनी तोहसे बियाह कैले ही? ए भौजी, जबान सही ही नाई ना, खोजे के कही है तोदत है, पेड़े के कही है तो दकाव कही है। चड्ढा फड्ढा फटा फुटा पहिरी है, उल्टा सीधा बोले आवत है। हमला थुन लेत दा। अच्छा ई बतावा, जब तोहे दलेबिया लियाइ देहे लहे, तू ता तहु ददोधल, तू एक नंबर ललता है। हाँ, अगर तू तोहार मनई मम्मी पापा मान दइहे त हम तोहल अपने बहिनी ते बियाह तलवाइ देता तहे लहू। हाँ, तू मनई बहकावत रहा। हाँ, तू वैसे कह दिहे रहे, ऊ तो देवर है, इतना नाई मजाक कइ सकी तोहसे। इतना दिन मजाक चलत रहो? तब का? देवर है छोट मोट, इतना तो मजाक चलत है अब तोहसे। कहो दीदी, अब और का? मजाक करे जात तो हमने कैसे हमने छोट ना है देवर ना, अब एकर आदमी देवर है तो उहाँ परदेस है, तब हमके आसे पासे हुई तो हल्का फुल्का मजाक उ चल जात। बात ना हम तो कैसन दारू उरू पी के आई है, का चक्कर आवत तोहरे? अब दात है, और हम दान तू दंदले में दाई के फांसी लदाई और तोहार और लेंटल नाम लिख के पलटी में दाबा इति अंते। कौनो बात नाई ना। हम मला है। कौनो बात नाई ना, कौनो बात नाई ना। काहे से कि हमारे अब आवत है न परदेस से, आप कौनो सब सामान मंगावे को तो नहीं मांग लिया है। और आवत है, देख ले हाँ, जवन होए। इहू के आवत है ना आदमी। तो हाँ, तू ना तो ता हो मालूम है, तब लिख के दाबई, फांसी होए। अच्छा, कुछ ना फांसी होए। ठीक बा, हमने देख लेब जवन होए, जा तू। जा तू, तू पहले फांसी लगा लो। दूनो दने दद्दाली हमले थाते तले हौ ना, भगवान ऊपर से देते थन, और तोहार दूनो दने के बहिन ओइथे तुवाली लइहे, बियाह तब होए न। बियाह पड़ गया हो, तीने महीने बियाह हो। हाँ, तो दुल्हवा। हमरे दीदी, हमरे बहिनी पता दुल्हवा ना, आए के हमरे बहिन के गोड़ गिरत रहा, काहे हमसे बियाह कइले। हाँ। और ये एक नंबर के हा। हाँ, दोल दिलत रहा ना, तो तहिया दुल्हवा उठाए ते फेंकौ दे। नानू, हम दांत हाँ, तो उनकर हम ना ऐसे गटइये काट दे, जौन दिन गोड़ा उठा के फेंक देंगे तो। समझा? कौनो बात अरे ना तू है। जाता ही है दिमाग कौनो बात ना, दूनो दने थे बदला अदल न ले ना, तो हमारा नाम ददोदल ना है। अच्छा, और का बदला ले है? का बदला ले है रे? का जनी के थाक बदला ले। ओ, बकचोद हन, हाफ माइंड हन। ए, अगले पगले से केहू अपने बहिनी के बियाह करे? अरे, एक तने बोले सहूर हो ना, कतौ कमात धमात न कुछ न कुछ, कतौ इहाँ, कतौ उहाँ घूमत रही है। इतना बौरान है कि जेकर कौनो हिसाबे ना है, बस करा इनकर तुरंते अब बियाह ही कई दे। अरे, तेरे बियाह करे के शौक बा, तू जा पहिले कमा धमा, न कपड़ा पहिरे के सहूर बा, न केथाओ के सहूर बा है। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा? आशा करब ठीक ही रहा होए, तो कमेंट करके जरूर बतावा जाए। और जेके जेके ऐसन ऐसन वीडियो चाहे छिनरपन वाला, लाइक जरूर कर दे, सब्सक्राइब भी कर दे। एक नंबर के छिनरपन वाला वीडियो बनाई थे हम तो। हाँ, और देखा, हमरे साथे बहुत धोखा होता और हमें बहुत मारत जात हिन ये सब। ऐसन सीन बतावत जाता एक जौने में नहीं सबके हम मारी खूब एकदम। ओकर कबो ना उगता ही गाय। भाई लोग, इतना जरूर, इतना ही सपोर्ट हमार कई देत जा, कौनो कंटेंट ऐसन बताए तो जौने में नहीं दोनों जने को खूब हम मारी, ठीक है? और वीडियो लाइक कई देत जा जरूर।